भैंस चराई, भैंस, दिन भर इहे भैंस चराई, और हमार कौन कमवे बाटे? अपना मटकी खा ली, पदुरा ली घर में दुइ दुइ चार चार थरिया, और दिना भर घूम घूम खाई बस, और कौनो तो काम आई नाई, और ना कुछ करी। अच्छा अच्छा दिन भर बोली, इहे ओकर काम बाटे। अउते होई कहूँ मटकी, आवत होई हथिंग नंदनवा, अब्बे दिमाग चाटी। हल, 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 देखा, एनहू बलबलान ही, एनहू ज्यादा अन्न दाना पाई गई ही ना, एनहू धीरे धीरे बर्बाद होत जात ही। अरे मटकी जैसे रही अपना भैंस, तैसे एक ठो भैंस और लियाए लाई कहाँ कहाँ से। इहू कब चली हम देख रेख करी, एक ठो कभी कम रहा, ओका संभारी नहीं पाई था, एनहू कहाँ कहाँ चली आई। यह देख, लिहिन डकार, भौं। अरे, जैसे एक मिली रही घरा, और एक मिली और मत्थे पड़ गई। जाओ दादा, हमार किस्मतिये तो खराब बाय। कहाँ कहाँ चली आई, आई। करम किस्मत में दू दू भैंस लिखी रही, दादा रे दादा हमरे। ए सुखवा दहिजरा क पूत, अब तुअर अंतिम चलत है रे, यहाँ खड़ी होई के कुल सुनित है। देख हरियन, देख नजरिया घुमाव तनी, तिरछी नजरिया कर, खींच ली तुअर तिरछी नजरिया। आ? आई गई दादा। अच्छा सुखवा, एक ठो बात बताओ ते, ज्यादा नाहीं कुछ पूछब, एक ठो बात बताओ। लाए हन अपने भैंसिया हम अपने दादा के यहाँ से, एको रुपया ते दई दिए रहे रे? आय? ते एतना एतना बात बुराई किहे हम कुल सुने हन। घूटे ले चर चर दाई, हैं? दाबे ले दूध भात, कैसे कहाँ से पावत है बता? भैंसिया तो दूधवा देत ही तब ते घूटे ले दिन दिन। हाय रे मोरी मैया, आइ गई तू मटका, डवाली लाग रही हो, मने सुन डारी कुल बात, तो का करी? सुन लिहू तो का करी? जाओ जौन करे खुद तुन कइ लो, जाओ, जाओ, जौन करे खुद तुन कइ लो। बात पिए आही बात, जाओ अन्न दाना खाओ पियो, बात ना पियो, समझू कि नाई? मोट भैंस यस होई गए हो, कलियो बुद्धि वैसे होई गा है। हम्मे समझावे ना आयु, अब जो पचरा गायु ना, तो ये लाठी बरसी। ते हमही तो कहत रहे, आय? कि और के का कहत रहे? तुअर गुस्सा ना, उहे कहा है ना कि बोले नाई चाहिए तो कुछ अंट संट, काहे कि त्योहार आवत है, मर्दन के सब इज्जत करत है, और उहे हम इज्जत तुअर गंवावा नाई चाहिए ते चार मनई में। अब्बे लाई बलुआए मनई, आ थुकुआए तोरे मुँह पे, काहे कि सुबेरवे कहन कि धान कटावे के बा अब, आय? और तू चुप्पे से भैंस के खूंटा में की ओकर निकार के रसरी और निकल लियो तू भैंस चरावे, जंगर चोर भा हो तू, आय? या, देखो, एन्हे कमी रहा। अब्बे भों भों करबू ना, तो ही लठिया तर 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 लाठी बरसी। दुई भैंस के बीच में हम तो एकदम दब गा हन, दब। यह देखो, पेट में एतना आग लाग बाय, भों भों करत ही। और एक जनी भैंस आई ही, और जौन हम्मे डांटे डारत ही कि काहे भैंस के चुप्पे निकाल लायो, धनवा नाई कटायो। आय, दुई भैंस मारत ही, हमारे जिंदगी खराब कर दी, नरक बनाए दी, नरक। कौनी ओर भाग जाई हम, अकेले जो। ए सुखवा दहिजरा पुतवा, ते वही लायक है रे, ते वही लायक है, जंगर चोरवा, ते जंगर चोर निकाल गए, ते हमार देह देख के घबरात है, ते हमरे ही देह पे फूलत है, हम जानित है। ई देह जब तक नाई सुखवाए लियब, तब तक हमारी जिज्जी नाम नाई। हमरे ही देख देख तोर देह खौलत है कि हम काहे सुखा हन और ई काहे मटकी ही, ई मटकी आँखिन तोरे गड़त ही बस। ए मटकी, पहिले तो ते ई जान ले, काहे कि हमार दिमाग एकदम ठंड बा और हम गरम करे नाई चाहित है और ना हम तोसे बाझा चाहित है, ना झगड़ा करे चाहित है। लागत है कि तोका कौनो गरमाई भेजे ही, कौनो तो तोका भरिस बाटे। कौन भरिस ही बताओ, कौन भरिस ही? आय? आज सुखे कम नाई बरसी है, आज बरस पड़ी है चाहे जे होई। आज तुहू रहबो रास्ता में तो तुहू मारी खाबो, और जे भरे होई तेकर जौन हालत करब तौन करबे करब। ए सुखवा तब आओ, आओ मारे, आओ, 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 अब्बे हथवा छूते ते आसमानवा मुड़ के जाबे ते। आज ऐसन पटकब ना कि चार फल थैया लइके उल्टत पलटत, उल्टत पलटत जाबो, वही खरियनवा में गिरबो। ये सुखवा बहुत गुस्सा लाग है, जान लिहे ते, जान ले ते, कान खोल ले, बंद हो तो खोल ले। 40 साल के गुस्सा लाग बा, अब्बे 40 सेकंड में उथल पथल कई के धई देब, अब्बे उतार देब तोरे आगे। बहुत गुस्सा लाग है, जान लिहे ते, मार, आओ, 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 मार, ले, ले, आओ, आओ, आओ। हाय रे बाप, अब तो लागत है मामला गरम हुई जाई, अब तो यहाँ से भागे के परी। ई मोटकी गरम हुई गई, एका रोकब अब मुमकिन ही नहीं, नामुमकिन हो गया है। का रे, का नामुमकिन होई गा है? जब अबुआ तोका दई के जाए परी, और जाबे कहाँ रे? रुक, रुक ते रुक, कैसे ते जाबे? चल के पूरा धान काट, आज हम नाई भिड़ब। तोका हमार शरीर देख के घबरात है ना, हम धान नाई काटे जाब, वहीं जर जाई, सुलग जाई, परी जिज्जी जाई नाई। समझ लिए ते, हम नाई जाब अब। अब हम एक काम नाई करब घर के। चल ते, ते कैसे जंगर चोराईपन करत है, आय? हम्मे ते देख के जरत है और कुछ नाई है। ये हुए, 40 साल से आज भोगित है, 40 साल से। और वही दिन से बोले होतेन कि हमार शरीर देख के ना घबराओ, तो आज ते एतना मूड़ी पे नाई बैठे होते रे सुखवा। कौन मेर ते होई गए, ई मेर तो रहे नाई ते जंगर चोरवा। हमहू नाई जाब, जाओ, जौन कराओ को कराई लियो, जाओ अपने दादा माई बुलाओ को बुलाई लियो, चाहे अपने नात बात रिश्तेदार के बुलाओ को बुलाई लियो, पर ई सुखे आज यहाँ से घुसुकुहे नाई। हमार भैंस हो, हम चराइब, दूध बारी हम पीत है तो चराई के, हम ही तो चराइब। तब आयो ली ले, आयो, आयो ली ले चार थरिया, तब जानब हम। दई देब एक कवर जो तोका मिल जाई वम्हे में की। जाए परी तोका दूसरे घर ही खाए, और दूसरे घरे जाबे ना तो कुकुर यस दौड़ाए जाबे, कुकुर यस किया दुर, दुर, दुर रे दुर। आए हैं खाना मांगे, खाना। आयो तू अनाज पानी खाए हमरे घरे, आयो। हमरे घरे? तोर घर हुए? तोर छपौना घर हुए? आय? अरे, उ हमार घर हुए, हमार बपंसी घर हुए, हमार दादा दाई के घर है। तोर माई दादा ताई लिखाए रहे तोरे नामे। ते हमरे नाते हमरे घर में रहते, नाई तो रहते वाते नाई, समझे कि नाई? ते हमरे ही खाना हमसे छिनबे, हम बोवाए रहेन, हम धनवा बैठवाए रहेन, ते नाई गए रहे रे मटकी, ते आर्डर लगाए रहे, हुकुम, हुकुम सिर्फ लगाए रहे। हुकुम के चलती चलावे ले हमरे ऊपर। हम तोर नौकर बन गया हन, पर ई सुखे आज से नौकर ना रही है, आज से मालिक बन के रही है, मालिक। हे दोस्तों, अगर आपको वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा, ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा और अगला भाग देखना हो तो प्लीज़ कमेंट बॉक्स में हमको बताइएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।